करी और काव ना करी, हमार तो यही दिमाग खराब बाटे। घर के करी कि पहिरे करी? आलू बोवे के, लहसुन प्याज बोवे के, टमाटर मिर्चा बैठावे के, वहर धानो काटे के है, यहाँ गन्नो कटावे छिलावे के बाटे। एक जने तो गए बाटे, अइबे नाई नाव लेते कि चला आई कुल करवाई देई। और यहाँ सुबेरे न उठो तो लड़कन के खानो पानी नाई मिलत है टेम से ती, स्कूलो जाए के रहत है वन्हे। गैस अंते खतम होइ गया, बूढ़ा चार बात अंते बोलत बाटी, मरी नाई जाती, इनका मौत नाई होइ जात, चली नाई जाती चार के काने, ना वे मरी और ना मरे के साथे गई कि चली जाए, बस खाली हमें भूजे खाए खातिर बैठी हैं, ली ली रहती 20 रोटी और हे, हे, हे करा करत ही सारा दिन। और बोले कह दियो तो बोल दिया ऐसन कि भूत पिचास अगर दुआरे मुहारे बैठा रहा तो उठ के भाग जइहैं। हाँ, सही कहित बाटे बहिनी लोग, हमरे जैसन सास भगवान केहू के दई रोजी ना कराए। अब मुँह से गारी निकलत है, जान लो गारी नाई देत है खाली। अरे छोटका, आज बहरवा कैसे चूल्ह जारे है हो? हाँ, हाँ, या तो और सुबेरे सुबेरे थोबड़ा लेके पहुँची जाती बाटी। जानत है, इनके कुछ नीक नाई निकरा है, बाज ठाठी बाटी, और दूसर मुँह इनके देख लियो तो पारे नाई जात दिन, कुछ ना कुछ तो बिगड़ा ही के बाटे। का भरे छोटकी, ऐसन काहे कहत है? केउ कुछ अपने से आपन बिगाड़ लियत है? जब भगवान हमें ऐसन कही दीन, तो हमारे में कौन गलती है? भगवान ऐसन कही दीन? अरे जौन करम कमाई के रहबू है पैबू, जौन बोइबू है कटबू। ते पेड़ लगाओ बबुल के तो आम कहाँ से खाबो? छोटकी, अब कहू चाहे जौन ना, लेकिन हम ऐसन कुछ बुरा करम नाई किहन अपने जिंदगी में यहाँ, जौन भगवान हमरे साथ है ऐसन किहन। हो सकत है अगले जन्म में कुछ बुरा किहे रहन हुए। अच्छा जीजी, पर चाहे रिस रहो चाहे खुश रहा करो, जाने कि नहीं, सुबेरे सुबेरे हमरे दुआरे हर वहाँ ना आवा करो। हाँ, नहीं कहे। जब जानत हो, तुम्हें खुद सोचे के चाही कि जब तहार मुँह नाई देखे लायक है सुबेरे सुबेरे, तो कोनो जरूरी है कि तू सबका अपन मुँह दिखाई दियो? अरे मोरी मैया। अब चाहे रोवो, चाहे गाओ, तुम्हें तो खुदे सोचे चाही कि दुआरा महारा ना जाई सुबेरे सुबेरे। एक तो हमार वैसे दिमाग खराब बाटे, बुढ़िया भतार काटी मरी नाई जात। हाँ, कचवाए है एकदम, जीव हमार खाए है, ओकर रुपया पैसा चाही कि रोज घनियाए घनियाए दिए फलाने, तो देबे नाई करत है, तो उनका बुढ़ंचा काहे पेटवे भरे, कहूँ बैठी नहीं दलिद्दरी, उनका मौतियो नाई जाती, मरी जाती, चली जाती, दुनिया के मनई मरा जात है, लेकिन वो बुढ़िया नाई मरत कि मरी जाए, चली जाए, वो बैठी है मर के घरिया पी के तसला भर खाए के लिए। अरे ये हमार मैया, अरे ये हमार मैया। का होइ गयो हो? का रोवती हो? का बताई, भगवान हम्मर रोवे लायक किहे है, तो आज रोई त जेही दुआरा कहीं जाओ तेही कहा त सुबेरे सुबेरे ये तो और चली आई। इनके मुँह देख पाप है, बाज ठाठ कहूँ बैठी रही। अरे बउरही हो, हैं? ई गाँव गढ़ी के मूर्ख है ने, कुछ बोले के तू चाहे जौन बोले के चाही, मुँह पर आ जात है। असल में तुमसे जलत ही, जान लियो, तबे उल्टा सीधा बोलत हो, केहू कुछ ना सुनो, तू बहुत अच्छी हो। जेही होते तेही ताना बोली मारत बाटे, हमरे नाई लड़के हो सकत है तो तोरे तो हो सकत बाटे। अरे बउरही, मानित है बहुत विज्ञान तरक्की कैली है, लेकिन अब अतनो नहीं तरक्की कैली कि हमरे लड़के होई हैं। कैसन बतुआत हो? अब यही पर टेढ़ बेढ़ मन कहा थे तुम्हें काहे कहिया? जाने होई जे कटऊ भैंसऊ दलिद्दरऊ, हमरे नाई लड़का होई हैं तो तू दूसर मेहरारू ले आओ, कम से कम तोहरे जरिया से वकरे तो होई हैं। अरे तो तुम्हें यस नहीं कहे के चाही। देखो तू कहत तो हो दूसर ले आओ, लेकिन जब दूसर ले आइब ना तो तू हो जाबू हल्लुक, खाली देहियम गरू हो, ओकरे अगवा हो जाबू हल्लुक, समझू? और हम नाई चाहित कि दुई दुई जने ही लड़ाई लड़ाओ। नाही, हमें लड़ाई झगड़ा नाही करे के बाटे, जानो कि नाही? हमरे दोनों जनी छोट बड़ी बहिन बन के रहा जाई। हाँ, कम से कम जब भतार काटो कहत ही ते कह तो नाही पाई है। तोरे तो तनिको दिमाग है नाही ने बुद्धि विचार बाटे। भतार काटिन कुल ताना बोली मारत ही, जौने रास्ता कहीं निकरो वही रास्ता कहीं। जानो, अब तू लई आओ दूसर मेहरारू। मने इतना इतना धन बाटे, आखिर भाई पटीदार ले ले हमरे सबके ना रहे एक बात। वस रही तो कुल हुई तो कम से कम तहार औलाद तो रही और तहार जौन वो तो हमार हुए। अरे यार, तू खाली यह जिद में है कि कहूँ पटीदार पाए ना जाए, भाई भाई ना धना ले लिए। तोहर सोच मतलब ये हम तोहार समझित है कि अपन लड़का रहे, अपन लड़का लिए, लेकिन ऐसन काम ना करो, समझू कि नहीं? हम बहुत जगह ही देखे ना है, निभात उभात केहू महिया नहीं, समझू? और हम अपन भैया टांग खिंचाई ना करवाए पाए, हम ना ले दूसर मेहरारू, कहो तो लड़का गोद वोद ले ली। हम नाई मानब। जेतना छोटकी हम्मे ताना बोली, आज मारिस, जौन बात बोलिस ना, उ हमसे सही नाई कि हमरे इस सीना के चीर के वह पार भा, एक बात तू जान लियो। अब हम न खाना खाब, न पानी पियब, न हम उठब बैठब, ऐसे पड़ी रहब। जानो, जब तक तू हाँ कही नाई दियबो, तब तक हम कसम खाऊ खाइली कि हम एक बूंद पानी नाई पीबे। हाँ, अब हम कुछ नाई जानी, हम्मे चाही तो चाही तो चाही तो दूसर मेहरारू लइके आओ। हाँ, अब हम्मे लड़िका चाही तो चाही, हमरे दोनों जनी बहिन बन के रहब, कबो पटीदारी नाई करब, झगड़ा लड़ाई नाई करब। अरे कैसे झगड़ा होई जब हम ओकरे आगे में कमवा कई लेब? ऐसन निभई, ऐसन निभई ना कि बावन पुरवा में केहू को ऐसन नाई निभा होई। बताओ लाल। वनही का धर लिया के, और वनही हम्मे ताना मरिया, भतार काटो। अब तो तोहार बियाह हम कराए के छोड़ब। अरे अम्मा रे। ऐसा है, नौटंकी ना करो, समझियो कि नाई? पानी नाई पीबू, खाना नाई खाबू, ना खाओ। हमरे बस के नाई, हम दूसर मेहरारू लाई, जाने कि नाई? साला वैसे हम डेढ़ पसली के मनई है, ऊपर से हम दू दू मेहरारू राखी। तू नाई लइबो मेहरारू, तू नाई लइबो, बियाह दूसर तू नाई करबो। अरे तू पसुली के नाई, तोरे पसुलियो न हुअत, तब हम तहार दूसर बियाह कराइत। जानो, जेतना कोयली बोलिस है, कोयली के हम आज सुबेरे बतकही सुनि के हम घंटा भर रोएन देवाल पकड़ के यहाँ, जाने कि नाई? जबकि वही भतरा काटी के पूरा धना दौलतिया लेक है, घर दुआर, जेवर गहना, खेत बारी, बैंक बैलेंस, वही भतरा काटी कलूटी के लेक है। औ कलूटी हम्मे ऐसन बात बोलिस है, बताओ, ओकरे लड़कन के हम जीव जीवातर जानत रहन। जानो नाई रहत रही, दुपहरिया चली जात रही कहूँ बर बजारे, तो खाना पानी कुल खियाइब, बान्हब, चोरब, नहवाइब, धोआइब, हम कुल करत रहन वनन कुल के। अब आज उ भतरा काटी ऐसा हम्मे बोलिस है। हम मेहरारू कह देन लावे का, तो तोहरे डेढ़ पसुली है, पसुलिये नाई है, तू मुड़ गयो, जरी गयो। अवस गौवा बरम छु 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 करत हो, तब तो नाई, तब तोहरे कई पसुली होई जात है। अरे तोहार हम हड्डी पसुली पीस दियब, एक बात तू जान लियो, नाई तो तुहे मेहरारू लावे क है, लावे क है, लावे क है। और अगले साल हम्मे लड़िका चाही, चाहे तू जियो और चाहे तू मर जाओ, लेकिन हम्मे लड़िका चाही तो चाही। और दूसर बात यह जान लियो, जब तू मेहरारू नाई लइके आयो तो हमार तू लहास देखबो, लहास। चल दिहन हम आपन जान दिए। अरे जात कहाँ हो, जात कहाँ हो? सुनो, सुनो, तनी सुन लियो। का सुन लियो तहार? मेहरारू लइके अइबो? यही लागे हाँ नाही जवाब दियो। काहे से हम जाइत है आपन जान दिए, कुआं में कूद के जाइत है, हम मर जाब। अरे यार, तू जिद किहे हो, चलो तोहरे वाली सही, हमें का करे है, लेकिन हमें कोनो शिकायत मिले के नाई चाहिए तोहरे सबके, जान लियो। नौटंकी हम झेल नाई पाइब, हम एक ठू में कचार है, हम नाई चाहिए, हमारी हिम्मत नाई कि हम दुई ठू झेली, जानी कि नाई? हमरे सामने कोनो समस्या आवे के नाई चाहिए। कैसे समस्या? क्या समस्या भाई, क्या समस्या? जब हमें कोनो समस्या नाई है तोहरे दूसर मेहरारू आवे से, तो तुहे क्या समस्या? पहले ई बताओ। अच्छा, ये हम अपना से कहूँ लाए होइत पटरिया आई के कि ले आई, एक ठो ले आई, आए? हंसी में कही देत रहन, तब तो तू आसमान उठाई लेत रही छत पर। अब आज तू कहती हो, ले आओ। हाँ, तो तोहरे पसंद के तो हम थोड़ी ना लावे देबे यहाँ छाती पर मूंग दरे के लिए। हम अपने पसंद से अपन लाइब। ठीक है भैया, जौन तोहार मर्जी कहे तौन करो, छोड़ो यार। लाओ सीतापुर वाली दीदी के लगे फोन लगाई, कह दी मान गए। हेलो। हाँ बहिनी, बतावा। अरे हम बतावे कही रहा जिया के बहुत जान लियो मनाए पर माने है, जल्दी मानत नाई रहे, एकदम जान लियो नहकारी रहे, दूसर बियाह करे के नौवे नाई लियत रहे, सांसे नाई लियत रहे जिया। बहुत जान लियो हमें भगल करे के पड़ा बहुत ही ज्यादा, तब वही लागे जाए के माने ना जिया। अब रुको ना, फट से ती बिटिया बाहर से उनसे बात करो और चट से तिहार बियाह करवाई दियो हमार जिया। तनिका रुकै भरे के समय नाई है, कब बियन के मुंडी बदली जाए, कौनो पता नाई है। हाँ तो ठीक है, ये तो बेचारा परेशान है ये बाटी। अब तू वहाँ से तैयारी करो यार, मंदिरे में आवो, हम इनसे बतवाई लीत बाटे, तैयार होके आवत बाटी, लेकिन भाई देख लियो, उनके उतना बजट है नाई बियाह गौन, जौन अंडित पंडित का 200-400 रुपया, 500 रुपया दे के परी, ने छू छू कुल तुहे का इंतजाम करे के परी। उनके लगे एक चार आना नाई है भाई, बहुत परेशानी है। हाँ, तो हम कुल व्यवस्था कइ लीत बाटे जिया। खाली लइके आओ मंदिर में, पट्ट सेती बियाह होइ जाए, चट्ट सेती हमरे घरे आई जाए भाई। हाँ। लियो बहिनी, अच्छे अच्छे बियाह हुआ होई गवा। अब जाओ अपने घरे, माता रानी से कहो कि गोद भर दिया अगले साल तक। अरे जिया, सुन लेतिन माता रानी, तब तो हमार कुल दुखई कटी जात। जौन भतरा काटिन कुल हमें ताना बोली बिसेड़ी सुनावत हिन ना, कुलिन के मुँहा में खपरी लाग जा सात तावा के। हाँ, हाँ, उ लाग जाई। चिंता ना करो, लाग जाई, माता रानी सुने हई, और सुने ना होती तो वैसन विधना ना बैठौती। एक बात तू जान लियो, जानियो, अब तू अगले साल तक खेलाओ आपन पूत। हे माता रानी, भगवान भगवती, ऐसन आशीर्वाद दियो कि हमरे माथे चंदन लागे, हमहू का समाज के बराबर करो माता रानी। अच्छा ठीक है बहिनी, अब हम चलित बाटे, काहे से हमरे जान लो 4-5 बीघा कहिया डाँठ ही खेतवा में परा बाटे, और जब तक पहुँचब ना तब तक उ दमाए ना जाई। आ तोहरे तीनों परानी आपन जाओ, तो भगवान कौनो कुछ सुनइहैं तो वही लागे लड्डू अड्डू खाब, परेशान ना हो। जे सोचत रहन कि कुछ कथा उथा सुनवाई देई लई चली के। चुपाई मारो, ना कथा ना भागवत। जौन होए के रहा इन्हीं माता जी के मंदिर पर कुल होई गवा। जानो, अब जब भगवान कौनो लायक कई दे हैं, तब यक्के लागे ही कथा भागवत जौन खवाई पियाई टोला मोहल्ला लेन देन बहिन बिटियन के कुल आपन कियो। अच्छा ठीक है जिया, हम चलित बाटे, लेकिन डठवा दमाई के चली आयो, रहे 2-4 दिन, तो वही लागे फिर जाए उहे बौनी ओनी जब होई जाई तब। अब तो दुई जनी होई गए हैं जिया, दोनों जनी मिलके तहार सेवा करा जाई, दोनों जनी बहिन एस रहा जाई, खरा जाई, खावा जाई। भतार काटौ नहीं कहे, हमें बोले बेसेढ़े सुनइहैं भतार काटौ। लायन बैठाई दिहन, हमें वह दिन सुनाई न, बिहाने लायक बैठाई दिहन। माता रानी भगवान चाहिए ना, तो सालै भीतर हम खिलाइब आपन पूत। अब हम धन दियब, हमरे धना करती है मरी जात रही, धना दियब, अब चिंता ना करो। आई गइन केहू के बिटिया बेटवा दुआरे, तुरंत ही भगाइब हम, तुरंत भगाइब। अब हमें केहू के आल औलाद के जरूरत नहीं, केहू भतरा काटो के आल औलाद के हमें जरूरत नहीं है। भगवान हमें दई दिहिन है, भगवान हमें पेड़ दिहिन तो फल लागी वहाँ, चिंता हमें नहीं है अब। या बहिनी, बहिनी। हाँ जिया, आई गएन। ओ हाल, तुमसे बैठे नाई रही जात बाटे, ई पकौड़ी सकौड़ी छाने के का जरूरत रहा? बताओ, ई कहती हम बाजारी से मंगाई दिए, ई तो राम बउरहिए हयो तू। अब काम वाम तनी कम कीन करो, जानियो। दौड़ के ई काम, दौड़ के वो काम, दौड़ के वो काम, कपड़ा रह जे तू हम बाद में ना धोई दिए। तू खाली खाना बनाई लो, मन कहे तहार थो, और ना मन कहे तो चुपाई मार के ठंडी के मौसम में मोजा वोजा नीक कती गोड़े में पहिन लो, चप्पल हरदम पहिने रहो, और चुपाई मार के बिस्तर तनी लेट जावा करो। जानी उतना काम वाम ठीक नाहीं होत सेहत के लिए। अब हर दिन चला गया बेकार वाला, अब अच्छा दिन आइगा, हमरे घरे आइगा, हमरे घर के महारानी है वो तू। लियो जीजी, एक ठो चैया और पकौड़िया ले लियो, और बाकी ले जाए उन्हों दे दे, बैठा है बेटा पहिया, खाई लिए। बोलाओ यहीं, बोलाओ यहीं, तीनों जने बैठ के खावा जाए, साथे बैठ के खावा जाए तो अच्छा लागी। नाहीं जीजी, वही कहीं बाटे यहीं ले आओ, तो जाई था हमरे दोनों जने वहीं बैठ के खाई ले, बाप यहीं खाई लियो। ठीक है, जाओ खाओ, हम यहीं खाई लेबे। ये काम करो, तोहरे दोनों परानी उठाई ले जाओ, वहीं खाई लियो, हमरे भूख नाई है। अच्छा ठीक है दीदी, तुम ले जाई था। हम सोचत रहन तीनों जने इकट्ठा उठा बैठा जाए, खावा पिया जाए, यही दोनों जने हो वहीं बैठ के खइहैं, हम तो जैसे तीसरा होई गयन। का बताई बहिनी लोग, यन्ने लायन तो हम, यनके शौक सिंगार हम कुल किहन, यनके बेड अपने हाथे हम सजायन, लेकिन दोनों जने चला गए, पल्ला बंद कइलिन। हमें लाग कि हम कुछ खोई देहन अपने जिंदगी के। अब हम का करी, हमरा समझ में ना आवत है, का करी हम, हमसे कुछ देख नाहीं जात है। या नहीं हुए बताओ, सारा सारा दिन घूमत रहे, टहरत रहे, घरे रुके के नामे नहीं लियत रहे, कहूँ होटले, कहूँ होटले, कहूँ चौराहा, कहूँ बाजारी, कहूँ उनके घरे। 10-10 बज जात रहा रात के, हम फोन करी तब आवे। और जब से ये आई है, तब से वही घर में बैठा रहत है, हमरे लगे बैठे के न समये नहीं मिलत है। और जब कही कि ले आओ तो कहा हम लइबे नहीं करब, दूसर बियाहवे नहीं करब, दूसरे मेहरारू को हम लइबे नहीं करब। इतनी सिफारिश करन, अपने हाथे अपन करम हम गोड़ लिहन। पहले रहा बाजारी से लावत रहे कुछ तो हमरे आगे धरत रहे, हमरे हाथ में पकड़ावे, आगे पीछे लाग रहा है, खाई लियो, खाई लियो, खाई लियो। अब तो बहिरे से आवत है, गाड़ी खड़ा करिए, गुप्प से ती कमरा में हली जाइए। तब आधा घंटा बाद एक दोना लेके आई है मलकिन, तो हमें दे के, "हेलो जीजी, तू खाई लियो।" हमार पहले ले कुल बहुत बुरा हो गए। अब हम कहाँ चली जाई? बताओ ले हाल, हमार कुल छिन गए, कुल लुट गए, कुल बर्बाद होइ गए। जीजी, का भा जीजी, आज काहे इतना उदास बाटियो? का बताई मझिला, लागत हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे जिज्जी, बौराय उराय तो नाई गई है, बताओ, ई बताओ, हमहू तुहे मना किहन हा जिज्जी कि ऐसन ना करो, ऐसन ना करो हमारे जिज्जी, नाई तो तू दिन दिन रोइबू, दिन दिन रोइबू, लेकिन तू नाई माने रहू। बहुत करतू, अनाथ आश्रम रहा इतना बड़ा, चली जाती एक ठो लड़िका गोद लायउतू, नाई केहू गरीबे दुखियन के लड़िकन के पाल लेतू लइके, ठीक है, लेकिन नाई माने तू। केहू के लड़िका गोद लइ लेतू, बड़े आराम से ते तुहा सुखी से दइ दियत गरीब दुखिया, और तू जियाए पाल लेतू, पढ़ाई लिखाई देतू, आपन कोनो लायक बनाई देतू, और तोहार जिंदगी एक स्वार्थ होइ जात, धन और दौलत तोहार कुल वारिस होइ जात तोहरे, जानू। लेकिन तू हमार बतिया नाई मानू जिज्जी, हम बहुत समझायन तुहे, बहुत समझायन। अब तू आंसू मोल खरीदू है, तब अब का करबू बताओ? आज एक रोए खतम होइ जाई? अब जतना तू देखबू, जतने देखबू, उतने तहार जियरा पर ना, जैसे अब काव कही जिज्जी, आग बरी आग। अरे हमार बहिनी, हम जानत रहन कि आपन खुनवा आपन रही, लेकिन नाई जानत रहन कि हमरे हटाए ऐसन बदली जइहै। अब तो चाहे हम खाई पी, चाहे ना खाई पी, कौनो चिंता नाई बने। पूछते नाई हमें हमार बहिनी। हम का करी, कहाँ मर जाई, हमार परनवा नाही निकरत है रे दादा। ए हमार जिज्जी, चुपाई मारो जिज्जी, रोओ ना जिज्जी, रोओ ना, ये काहे तू रोवत हो? मने हमरे सब कहूँ चली गयन बाटे? हमरे सबका जैसे तब साथ रहा तैसे अब साथ रही, हर सुख दुख में रहा हमार जिज्जी। तू रो हमार ना जिज्जी, पौराए तू ना जाओ, जानियो, ऐसे नाई रही। अरे तनी बीते दो 2-4 साल, ओकरे बाद देखो, ऐसा नाई कि बड़े जने तुम्हें भुलाई गए हैं, लेकिन अब तनी रहाई दियो, लगा आल औलाद एक ठो होई जइहैं तो ठीक है। हमार जिज्जी सही बात कहत हो, सोचियो सही, लेकिन अब बड़े जने के मतिया मारा है, लेकिन ऐसा नाई रह जाई। अरे हमार बहिनी, सोचत रहन कि उनके लड़िका वही होई जाई है तो हमरो जिंदगिया तार घाट होई जाई, लेकिन अब तो उनके होई जाई है तो वही तीनों जने सोची है कि ये घरा का कूड़ा करकट हुए मर जाती तो ठीक रहा। अरे हमार बहिनी, हम अपने हथवा अपने गोड़वा पर टंगरिया मारन। अच्छा चुपाई मारो जिज्जी, चुपाई मारो। अगर ऐसन कोनो बात है तो बिहाने ले चली बाबा हियाँ, ले चली तोहैं, जानियो, टेंशन तू ना लियो। अरे हमार बहिनी, कौनो करमवा करते हो कि हमरे हटाए हम्मै ना भुलाए। नाहीं हमार बहिनी, हम मर जाब, हम नाहीं जीबे। हमार जिज्जी, तू बड़े जने से झगड़वा करत ही रहिउ, ठीक है, धना खरती तो धना तोहरे हाथ में बाटे। हड्डाहन के तो खाली लई गए हो, लई जाए तो हड्डाहे कहीं, बाकी धना तो तू कुल बटोर के धरे आयो। अरे हमार बहिनी, वका धना दौलतिया चाही तब कुल लई जाए दादा, लेकिन हमार पलोरवा छोड़ दिए। जैसे हमें पहिले मानत मोहात रहे दादा, वैसे ही माने मोहाए हमें। हमें धन के जरूरत नाई हमार बहिनी, हमें धन के जरूरत नाई है। आ जाए आग लागे जरी जाए, कुल लई जाए उ भतरा काटी, लेकिन हमार पलोरवा छोड़ दिए, हमसे दिया खिलाई जात है रे दादा। जिज्जी, तू तनी शांति धरो, शांति धरो तो तुहे कुछ हम बतइबो करी। अब बताओ, तू यह नियर रोवत चिल्लाती हो, रोवत पीटत हो, तो हम तुहे कवन बुद्धि दियई? हमारे जिज्जी, एक बात तू जान लियो, अगर बाघे के मुंह में हाथ फंसा हुआ है तो हैंचबो तो काट लेई, काट लेई हमार जिज्जी, छोड़ी नहीं। एक बात तू जान लियो, हम जैसे जैसे कही तैसे तैसे तू करो, ठीक है? हाथो बच जाई, धनौ तहार कुल बच जाई हमार जिज्जी, जानियो। तो अब तुहैं बाघे के मुंह से हाथ आराम से निकारे का है, जैसे हम कहब तैसे। पहले तो ठीक से बैठो और रोए बंद करो, और तनी दिल से नहीं, दिमाग से सोचो, दिमाग से। तोहरे दिमाग के में जे भर दीस रहा, दूसर मेहरारू ले आवे, लड़का होई जाई तब भाई उठी, तब हम लड़का वाले के राज करब। तू अपन एक सोचियो, अगले तो सोचबे नहीं केहू, तनी तू अगले के सोच के देखतियो, तब ई दिन तोहरे ऊपर ना आवत। जानियो, अब चुपाई मारो, शांति धरो। हाँ, ई है कि कुछ समय लागी, सब सुधर जाई। हाँ बहिनी, बताओ, बताओ बहिनी, बताओ, जौन कहबू तवन हम करबे। बतावे की बात है कि ना वही कुछ करत है हड्डा है और ना बहुरिया कुछ करत है। दोनों जने कुछ नहीं करत है, जवन करे के तवन तू ही करत हो, तोहरा ही टुकड़ा पे पलत है। तो हाथ लियो बटुअर, साबुन सोडा के तरस ही जाए, सब्जी खाए तरसी जाए, नून खाए तरसी जाए, जानो? अब अकिल ठिकाने लागी जाई। अरे हमार बहिनी, वनहन कुछु ना खइहैं, लेकिन सोइहैं एक्कई जगही। यही तो सबसे बड़ी समस्या है हमार। बाकी तो हम भतरा काटी कुल दियता ही कि लई जाए। वह बाबा वाला कमवा कराई दियो हमार बहिनी, हमार बहिनी कराई दियो दादा। हाँ तो बाबा, अब का कही जीजी, उनसे बात करे के परी, लेकिन हमार जीजी, उनके हियाँ चले के परी, ऐसा नाई होइ जाई, फोन से बात होइ जाए। उनका बड़े जने का एक ठो कपड़ा ले लियो, जानियो, बड़े जने जानी ना पावे, ना वो पतरकी जानी पावे। और लइके चलो, और बाबा दुआ कई दिहैं, और जैसे जैसे कहिहैं, तैसे तैसे कई दिहो। अब तुरंते तो नाई, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे बड़े जने तोहरे लाइन पर आई जइहैं, जानियो। अब का तुम्हें चाही, बड़े जने आई जाए, तोहार कहा माने लागे, तू जौन कहो तौन करें, जैसे पहले करत रहे, सब दुख ही दूर है। बाकी तो अपन जौन है तौन हइये है। अब लई आई हो तो ठीक है, वनहु करें खाएं, कोने परी रहे। ए भैया, बहिनी, बाबू लोग हे, तोरे सब देखत का हो घपर घपर? हमार घर जरत है, तोरे सबका मजा आवत है। अब आज जाओ, चुपाई मार के मुंह मुन के सोवो, बाकी भाग बिहान देखो। हाँ बहिनी लोग, सही कहा थी, शेष वीडियो अगले भाग में। बिहान बहुत मजा आई वीडियो देखे में हियाँ। देखे जरूर, भूले ना।